हे अम्मा, ई मलकिनिया हमार एतना महंग महंग सामान अपने हियाँ से कैसे लइके आवत है? हैं? इके भइवा तो कमाबा नहीं करत है, तो कहाँ से ई पावत है कुल एतना महंग महंग सामान? का जानी बेटवा कहाँ से पावत है, हमहू तो वह सोचा करी थे कि कहाँ से लइके आवत है। जौन है भाई वाई कमाते नहीं, अतनी खेती तो नाहीं है कि अनाज पानी बेच के इन्हें अतनी महंग महंग टीवी या फ्रिज कुल लइके आई हैं। कुछ हमरे नाहीं समझ में आवत है कि कैसे का होत है इनके घरे। हे सासू अम्मा, जनते नाहीं ये कहाँ से लइके आवत है कुल सामान। अब की पता चला है जब अपने जौन हवई गइन है मामा के, तब जाने पायन है कि ये सामान कहाँ से पावत है। जौन इनके भौजाई है वो हमरे मामा के गउँवा के बिटिया हुए जौन है, तो आज अब की पता चला है जौन है कैसे सामान लइके आवत है। कैसे लावत है भौजी? कैसे जौन है उनके भौजी के नैहरे से का लेना देना है इनका? अरे भैया, काहे नहीं लेना देना है? हाँ, नहीं तो जौन इनके भौजाई है, अब बहुत बड़े घर का बिटिया ना है, गरीबे घर का बिटिया है, महतारी सौतियल है। अब की हमरे मामी कुल बतावत ही रही हैं, एक ठो भाई है, वो बम्बई कमात है, वो अपन परिवार लेके बम्बई रहत, ओका घर से कोनो मतलबे नहीं रहत है। अबहीं दुई बहिनी इनके बियाह करे के बाकी है इनके भौजाई के। अब की एक बहिनी के बियाह तय करे रहे इनके बाप, तो ये पंचे अपने भौजाई के परेशान करिन हवे, उसे कहिन टीवी मांगो अपने बापे से, तो वो टीवी मांगिस है, तो ओकर बापा जौन हवे, जौन अपने बिटिया के, दूसर की बिटिया के ब्याह के तैयारी करे रहा, पैसा ऐसा जुहाए रहा है, तब लइके है टीवी दया, वह टीवी ये उठा के लइके आई हैं। का कहा भौजी? ये पंचे अपने भौजी से कहि के उनके नैहरवा से मंगवाइन है टीविया, तब ये लइके आई हैं। अरे मोरी मैया रे मैया, बेचारी के एतना गरीब जे बतावत ही हमरे जेठानी नैहर है, तो इनका पंचन का यह मेर करे के चाही। तब का भैया, ऐसा नहीं ये पावत ही कौनो चीज, जौन फ्रिजिया रहा वह उनके बाप दिहे रहे हैं। आ ओकर जौन हवे खेत गिरो धई के फ्रिज लाए के दिहे रहे, तो ये उठा के लइके हियाँ आए रही हमें। अब की टीवियो ऐसे भवा, ओकर बहिनी के जौन हवे ओकर रिश्तवा टूट गया, बिहवा बनाई होए, उ सेट होई गवा, जानियो। अतना सब घर भर परेशान हवे कि कुछ कहे के नहीं, खाए के नहीं अटत है, सोझे ओकरे हियाँ खाए के नहीं अटत है। भैया जौन मेरी यह करती हैं, यह मेर केहू करे वरे ना। आहि रे मोरी मैया रे मैया, इनका महतारी किसके हैं जौन यह मेर करत हैं? हाँ, नहीं तो हियाँ से केहू तो कहबो नहीं करत इनसे कि ई लाओ, ऊ लाओ। का रे बेटवा, तो इतना ही कुछ कहते वहते। अरे अम्मा, कौन मेर तुम बात करत? हम काहे कहबै टीवी टीवा खातिर? घरे जब दुई दुई टीवी है, तो छोटकी पाए है, आ ये भौजी पाए है, दुई दुई टीवी घरे लाग है, तो कौन जरूरत है टीवी टीवा के? बताइ दे हमका, हम का करे कहबै? आ यह मेर हम कहबै कि जौन हवे, यह मेर केहू परेशान कइके, केहू के घर बर्बाद कइके लइके आओ टीवी अपने घरे लगाओ आई के। सब जनी जरी जाती हैं हमार टीवी देखी देखी। हाँ, नहीं तो अब की गाड़ी मांगब गाड़ी, काहे से हमरे एक जने साइकिल से चलत है, हमका नीक नहीं लागत, हमका कहूँ आवे जाए को तो बड़ी दिक्कत होत है। आ इनके सबके गाड़ी जो कहा तो इनके सबका मुँह बनी जात है तेल, जबकि अपने डरावे के पड़त है। तो अब की जाब तो गाड़ी का डिमांड करब अपने खिया, ताकि गाड़ी ले आई, भौजी खिया से मंगी है अम्मा हमरे कही के, तो फिर जौन हवई गाड़ी ले अउबै अब की, बस हमरे पास सब कुछ होई जाई आपन। हाँ, नहीं तो बढ़िया वही से बैठ के आइब जाइब, घूमब टहरब। ए जी, जौन है हमका शॉपिंग करे जाए के रहा है, तो ले चलते जौन हवे शॉपिंग कराए लउते। अरे मलकिन, तुमका हम शॉपिंग कराई द्याबै, लेकिन एक बात पूछी, सही सही बतायो, टीवी तुम्हरे भैया होरे दिहिन है? काहे, तुमका विश्वास नहीं होत है का? भैया हमरे नहीं दिहिन तो का कहूँ परी पायन है कि और केहू दिए हैं? बड़ा आया है, भैया हमरे दिहिन है। जौन हवे धान गोहूँ कुल बेचे रहे हैं तो वही का टीवी अब के दिन कई साल से कहा रहे बहिनी तुमका ब्याह में कुछ हम दे नहीं पावा है, तो अब की हर रक्षाबंधन पे तुमका ऐसे वसरी उसरी कुल द्याबै आपन जौन है। हाँ, नहीं तो वह टीवी दिहिन है अब की। आ जौन है आगे कहा रहे बहिनी हो तुमका बहिन जौन है गाड़ी नहीं दे पावा है तुम अपने जीजा का, तो अब की जौन है देखा पैसा कुल जुहाई बटोरी तब गाड़ी दे दे खरीद के एक ठो। का कहे? गाड़ी दिया है हमका? हाँ, तब और का? साइकिल से चलत हमरे भैया का नीक नहीं लागत है। तोहर भैया कहत रहे कि बहिनी अब जुहाई थे पैसा वैसा, आ जैसे उ होई जाई तैसे तुमका हम गाड़ी खरीद के दे द्याबै। अरे दुल्हन, तो दुई दुई गाड़ी है, का करिहो गाड़ी तमाम द्वारे खड़ी कई के? हाँ बूढ़ा, त कौने काम का है उ गाड़ी, बताई दिया हमका। है कौने काम का गाड़ी? आई जाने तुम बताओ तो है कि दुई दुई गाड़ी है, हमरे कौने काम का है? हमरे तो साइकिलिए चलत है ना, तो हमरे भैया देखे रहे इनका साइकिलिए चलत, तो कहिन हमें कि बहिनी तुमका हम गाड़ी दे द्याबै, जीजा साइकिलिए चलत है, नहीं नीक लागत है। ये कोई गाड़ी मांगत तो जुपी सबके निकल जात हवे। ए नहीं तो उम्हर तेल डलवाओ अपने लग से, तब सबके करी जात है। तो भैया हमार कहे तो दिया, तुमहन काहे को दिक्कत होत है? अब का होई सासू अम्मा, ये तो गारी को करती हैं। बताओ ले हाल, इनके भौजाइन के ऊपर फिर जाए। बेचारी कहाँ से गाड़ी घोड़ा मंगिहैं अपने बापे से? दुई दुई बहिनिन के बियाह करे के, एक ठो के तय करे रहे, उसट रह गए टीवी के चक्करिया मा। हाँ, नहीं तो एतना नाई वो करे के चाही, इनके माई के नहीं समझावे के चाही? एको दाई फोनो कई के नहीं पूछिन कि हाँ, तो जन टीवी उवी मांगत तो करती हैं, ये यह कहे होइहैं अपने नैहरे कि सब जने टीवी उवी मांगत, घर भरे के बेइज्जती न करे होइहैं, कही होइहैं कि हमरी देवरानी जेठानी टीवी जन है अपने अपने कमरा में लगाए, हमका कुल पता है। चाहे ना हुआ तो भाई साहब फोन करके तुम पूछ लिए, पूछी, यह निकरी सही बतिया, जाने रहा यह। हाँ, नहीं तो जबकि देखत दूनो टीवी, एक ठो बाहर बरामदा में लाग है, एक ठो अंगना वाले बरामदा में लाग, कि जहाँ जहाँ जे बैठे तहाँ देखा है अपन। लेकिन इनका देख लिया, अपने कमरा में लगवावे के मारे टीवी लइके आई ही यही मेर कई के। हे बेटवा, यस तो पता न चली। तू एक काम कर ना, इनके घरा चला जा। हमार भैया बात मानत, उ बेचारी का बहुत परेशानी होत होई, ये पंचे जौन मेर करत हैं। अब बताओ, इतनी महंग टीवी बेचारे उनके बाप दिहिन हवे, कौन मेर करिया जा कई के वो दिहिन होइहैं, वही जानत होइहैं। हाँ, नहीं तो। हे भैया, जौन सासू अम्मा कहत तौन ठीक है कहत, जाए के पता करा, मिनहा कई दिहा, नहीं तो इनके अब भौजाई के बाप आत्महत्या कइ लिहैं, आत्महत्या जाने रहा। खाली 1.5 बीघा खेत बेचारउ के बचा है, और धीरे धीरे ये पंचे जौन है, जौन छटका लइका आई मझिला कुल चिजिया, तौन जान लिया कि उनके भौजाई के नैहरे न कहे, उनके बापे के खेती बाड़ी बेच उच के कुल आपन ओकर दिहिन है। अबहीं दुई बिटियन का बेचारउ के बियाह है कहे, कैसे का करिहैं भैया, कुछ समझन मा नाई आत। हम तो देखेन है, गएन है इनके भौजाई के नैहर, बड़ा दरिया लागत रहा देखी के, यह जाने रहा। और एक बात और भैया, इनके भौजाई अपने नैहरे कब्बो नाई जाती, वही सौतेली महतारी के नाता, यह जाने रहा। हाँ, नहीं तो बेचारी बहुत तकलीफे में रहत होए। ना हुआ तू आजे चला जा, इनका बताओ ना, इनका कह दे हमें काम से कहूँ जाए के बाटे, 2 रोज बाद अउबे आपन। ठीक है अम्मा, जाइत है। अब देखो कुछ पता लागी तो बतउबे वही लागे फिर जौन है। हाँ, नहीं तो। हाँ बेटवा, चला जाओ, देखियो बच्चा, नहीं तो केहू का आह नाई लिए के चाही। गाड़ी घोड़ा ऐसे खड़ी है दुई ठू, न चलावे वाला है केहू, न कुछ करे वाला है। और इकर देख लियो कौन मेर बतकही आवत है। यहाँ तो नहीं दोनों मिली कौनो चीज इनका बोलत हुए, कहत हुए, कुछ सुनावत हुए, तो जौन ये गाड़ी घोड़ा मंगती हमें। हाँ, नहीं तो। देखा अब का होत है। ई त बहिनी बड़ी डाइन निकरी गवे। केहू के दुख तकलीफ इनका सबका देखावे नहीं के, तो वैसे इनका महतारी, वैसे इनका भयउ होइहैं। है नहीं तो एतना जना परेशान करत है, बताओ ले हाल। का कही बहिनी, कुछ समझन में नहीं आवत है। हमरे बहिनिया का रिश्ता टूट गवा है। और टीवी के चक्कर में कतना हम अपने बापे का तकलीफ देत है। सुनाई परत है, खेत बेच के तो हमका फ्रिज दिए रहे बाप हमरे। का करी बहिनी, कुछ समझन में नहीं आवत है। उनके तकलीफ कम करे के बजाय हम तकलीफ उनके बढ़ाई देत हवे। कुछ समझ में नहीं आवत कि हम का करी, कहाँ जाई, का करी, कुछ समझ में नहीं आवत है। बच्ची के ससुरे वाले एतना एतना मांग करत है, जब एतने मांगे के रहा, उनका करे के रहा, तो कौनो बड़े घर में बियाह करे होते। हियाँ का करे के बियाह कैलीन रहा कि हमरे जू का नरक करवाए दियत जात है सब जने। खिचड़ी बनाए के धई दिया ना, हमार जीव है नाई कुछ कहत बनावे चुनावे का। जान परत हम ऐसे बीमार पड़ी जाबे कुल सोच सोच के। हाँ, नहीं तो जय बलाए लाई जाए सासू अम्मा का, इनका बलाए लाई, खाए लिए अपन गरमे गरम खिचड़ी। नहीं ठंडा जी तो कहिए का बनाए के धई दिए हुए तुम। एक बात पूछती हूँ, बताओ न बाबूजी, सुनाओ न बाबूजी, क्या याद मेरी आती नहीं, क्या याद मेरी आती नहीं। का याद करत होइहैं हमार बाप, यह सोचत होइहैं कि बियाह गौन कई दियन, लेकिन अपने बिटिया से अबहीं छुट्टी नहीं पावा। रोज कहियो न कहियो कुछ न कुछ ऑर्डर कीन करत है हमार बिटिया। अरे दामाद बाबू, अचानक से आए गए, कुछ जन हवे, सब ठीक ठाक तो है ना? हाँ अम्मा, सब ठीक ठाक है। आपन बताओ, ठीक ठाक है सब? कहाँ है जौन अंगनू भैया, कहाँ है? नहीं दिखाई पड़त है, कहूँ गा है का? अरे मोरी मैया रे मैया, अब ये का करे आवा है? फिर कुछ मांग करिहैं का दादा? अब का करी हमार मैया हो? अब हमार तो बपवा से कुछ कहब तो जीते मरी जाई अब। हाँ, नहीं तो। हाँ भैया, बाजार गवा है, अब्बे अउते होइहैं, कुछ काम रहा है। अचानक से आए तो वह थोड़ा जन है पूछित है कि फोनो उन नहीं कइके बताए, बिटियो नहीं बताए, फोन उन कइके तुम आवत हो। नाहीं, कुछ काम नहीं रहा अम्मा, वैसे आयन है, कुछ पता करे के रहा हम्मे, कुछ जाने के रहा, वही के मारा आयन है। तो अंगनवा भैया आइ जाते तो वही लागे बात कइ लीन जाता अपन। ले बेटवा, देखो आइ गए, जौन है अंगनू बेटवा हमरे, बात कइ लियो अपन जौन करे के होए तौन। का बात है जीजा, जौन हवे, का बात करे के है? कौनो बहिनी से हमरे गलती होइ गवा का? देखा भाई, हमका घुमाए फिराए के बात करे के नहीं कौनो हवे। हम यह जाना चाहित है कि जौन टीवी या फ्रिज दीन गए है, उ जौन हवे रक्षाबंधन के तोहफा रहा है कि तुम्हरे बहिनी मांगी रहा है? यही तुम का पूछत हो? रक्षाबंधन के तोहफा कहाँ तना महंगा हम दे पउबे? तुम पंचे तना परेशान करे रहे हो हमरे बहिनी का कि जौन हवे ओका जिए नहीं दियत रहे, हुआँ सही से रहे नहीं दियत रहे। तुम फोने फोन करत रहे कि रिश्ता तूर दिया, अबे टीवी लइके आयो तो घरे आयो ना, देखाए ना परियो। तो हम पंचे कौनो मेर इंतजाम कइके तब दिहन है टीवी उनका हम। का कहे है? हम परेशान करे हैं तुम्हरी बहिनी का? हम उनसे कभी का कहन है कि तुम टीवी लइके आए हैं तो तुमका हम घर मा ना हाले दियाबे, तुमसे रिश्ता तूर लियाबे? ई कब हम कहि डारेन है? का कहे बेटवा? तो तुम नहीं कहे हो तो फिर जौन हवे हमार बिटिया अपना से कहिस है, झूठ बोलिस है, उ जौन है झूठ बोल के लइके गए टीवी हियाँ से, हैं? अरे तो तुम्हरी अम्मा उम्मा कहिन होइहैं ना, जौन हवे तुम्हरी जौन है भौजी, जौन तुम्हार छोटकी भयो है, जौन हवे तुम्हरे भाई के मेहरारू है, वो सब जनी टीवी पाएन है, वो सब जनी अपने कमरा में लगाए हैं, तो तुम तुम्हार अम्मा परेशान करत रहे होइहो कि ले अपने कमरा में लगाए लियो तुम टीवी आपन देखो। तो वही के मारा हमार बहिनी हियाँ तने दिन रुकी रही हवे, जब तक टीवी नहीं पाएगे तब तक नहीं गई हियाँ से। वही के मारा वो रोवत रही है, रोजे कहे फोन करत है, कहत है बाबे के नहीं, घर में देखाए न पड़े न तोहर गोड़ हाथ घुमाई दियाबे। यक्का दाई फोन कइके तू पंचे हमसे सबसे पूछब जानब, उ सोचे कि नहीं, हैं? घरे जो कहियो आओ देखाई पर मुँह आपन देखाओ घरे, तो तुमका पता चले कि हमरे घरे कहाँ कौन चीजिया है। जा देख लियो जाए, एक ठू बाहर बरामदा में टीवी लाग है, आ एक ठू अंदर जौन है बरामदा में टीवी लाग है, अंगना में जौन बरामदा रहा तो सारा रहा तो वहाँ टीवी लाग है। दोनों जने का टीवी आपन बहिरन लाग, कमरा में कोई के टीवी नहीं लाग। ये लइके गई है, ये अपने कमरा में लगाइन, जौन फ्रिज लइके गई तो अपने कमरा में रखे हम ये। और दोनों जनी फ्रिज पाए रहे, दोनों जनी फ्रिज वहीं देखो जाए, किचन में रखी है, दोनों फ्रिज रखी है किचन में। कौन हमरे घर में कौनो चीज की कमी रहा जो निका यही मेर करी हमें, हैं? और झूठ कहे तना बोलत ही ये, बताओ। हम पंचे तो कब्बो कहबे नहीं भयन है, वो तो कहत है कि हमार भैया कहिन है कि अभी हरियन जन हवे कुल धान गोहूँ बेचन है तो फिर तुमका जन है टीवी खरीद के दे दिहन है, अभी हरियन कुल इंतजाम कर तो तुमका हम गाड़ी दे दिया, जीजा जन है साइकिल से चलन नीक नहीं लागत है। तुम तो यही मेर कहे हो अपने बहिनी से। ई हम कब कहन, गाड़ी दिए के हम कब कहि दिहन हवे? हमरे एतना जन हवे टीवी दिए के तो हमरे औकात ही नहीं रहा उतना ज्यादा, तो हम गाड़ी कब दे दियाबे? हैं, वो तो बहिनिया ऐसे कहत ही रही हवे हमसे, कहिस कि टीवी दे दिया नहीं तो हम परेशान होइ जाबे, ओकर जाबे, यस होइ जाई, वस होइ जाई, हमार घर बर्बाद होइ जाई, उजड़ी जाई, कुल यह कहत ही रही हवे। आ हम का करे आई हुआँ जौन है, हमारे पास उतना टाइम ये नहीं रहत, हम नहीं पहुँच पाई थे भाई, नहीं आइ पाई थे हवे जौन है, गाड़ी घोड़ा के देख हम नामे नहीं लिहन है बहिनी से अपने। अरे दादा रे दादा, ये पंचे नाई कहें तो एके मतलब बच्ची कुल नाटक कई के लइके जात ही, अपने घर मा धरती हैं। अब गाड़ी मंगिहैं तो गड़िया हमरे बापे से कहि दिया है, हाँ नाही तो। टीविया जौन तू पंचे दिहा, फ्रिजिया जौन दिहा, कहाँ से दिहा है, ओका हमका पता है, सब कुछ पता है, ठीक है। जब तुम दोनों जने महतारी बेटा करत अपने, जौन तुम अपने मेहरारू साथे, बूढ़ा तुम अपने जौन पतोहे साथे कई रहे हो, है ना, ई नीक नहीं करत है, बताओ। ओकरे बाप अतना गरीब है, कुल जानत जाता हो, ओकरे बदिया ओकरे ऊपर परेशान करत हो, ओका जौन हवे टीवी और फ्रिज मांगे खातिर, हैं? एहो मेर के परेशान करत है। वो तो तुम्हरे घरे रहत है, करत है, खवावत है, पियावत है, सगरी टहल करत है, ढंग से रहत है आपन, हैं? तुम पंचे अपने बिटिया कहे माई गयो, एक दाई नहीं सोचला, फोन कइके एक दाई हमसे पंचे से बात कइ लेते हो कि हम पंचे काहे के टीवी मांग रहीन है, काहे के फ्रिज मांग रहीन है, कम से कम एक बार बात तो करे के रहा है। बस तुम्हार बहिन कहि दी जौन, तब तुम आपन उठाए के पकड़ाए दिहो, वह अपने मेहरारू से मंगायो, उनके नैहरे से, ससुरारी से अपने मांग्यो। यहाँ न सोचे तना गरीब हैं वह सब जने, हैं? फ्रिज वह दिहिन तो खेत बेच के दिहिन रहे। अब की अपने बिटिया के बियाह दूसर के तय करे रहे हवें, ओकर तय पैसा जुहार है, उसे वो टीवी खरीद के दे दिहिन, उनके बिटिया के बियाह उसट होई गए, उजड़ी गए एकदम से, हैं? और तुम पंचे जौन हवे, ऐसे में करत हो, गाड़ी कही है तो गाड़ी कहि दिहो उनके, जौन है अपने ससुरारी, अपने बुढ़ऊ से कहि दिहो गाड़ी खरीद के दे, उनका सबका मारी लियो एकदम से, मार डारो उनका पंचन का। तुम्हार पंचन का यह मेर का आदत है, अपने बिटिया के तुम पंचन ही समझाए पायो जौन हवे, हैं? दूसरे के बिटिया के परेशान कइके कुल मंगाए के अपने बिटिया के घर सजावत हो। अब ए भैया, फोन कइके नहीं पूछत गएन, डर लागत रहा कि बिटिया घर न उजड़ी जाए। का करियो, कमाई धमाई तो हमरे वैसे नहीं हवे, खेती बाड़ी तो हमरे तनी फैलहर नहीं हवे कि अनाज पानी बेच के हम कोनो इंतजाम कइके दे देत अपने बिटिया का। उ तो ऐसे ऐसे हमसे पंचे से कहिस तो हम पंचे अपन करे न पतोहे से कहन, अब हम का करी भैया, बिटिया घर उजड़त देखत हन, बहुत बड़ा तकलीफ होत रहा, कौन मेर का करी तो। अपने बिटिया के घर बसावे के चक्कर में दूसरे के बिटिया के जिंदगी बर्बाद कर देबो, के नैहरे में ओके बापे के आ बहिनिन के सबके जिंदगी तुम पंचे बर्बाद कर दिया हो, हैं? अब जाइत है आज उनसे हम उनका खबर हम लेइत है कि हियाँ हमार सबके नाम बदनाम कर दीहिन है। बताओ, हम पंचे उनका कबो आज तक कुछ कहबे नहीं भयन है। दुई दुई गाड़ी खड़ी है, लेकिन उससे ना जाई उ, उ कहे के जहाँ हम अपने भैया से कहें, हमार भैया कहे हैं दिए का। बताओ, यहो मेर कहूँ हाथ है, हैं? जबकि भौजी और छोटकी कबो हमरे यहाँ कुछ बोलते नहीं हमें कि गाड़ी हम चाहे जहाँ लेके जाई, चाहे टीवी जौन देखी, चाहे जौन करी, हम को कुछ नहीं बोलता है, लेकिन इके जौन हवे अलगे तान लाग रहता है। ए हे भैया, बैठो, पानी वानी ले आई, पी लियो। ऐसे ना जाओ, जौन है। नाई भौजी, अब पानी वानी ना पियब। हमार सबके तो वैसे ही इज्जत बनाए के जौन है गई हमें इनके बिटिया। हे, नहीं तो बताओ ले हाल, हम पंचे कबो उनसे एक सुई लावे के तो नैहरे से कहन नहीं हवे, 1 रुपया के सामान लावे के नहीं कहन हम पंचे कबो। हैं? और उतनी उनके वो आदत से तुमका कितनी परेशानी होत है, वो हमका सबका सब पता हवे, ठीक है? लेकिन अब आगे से ना हुए पाई, परेशान ना होए तुम। जाइत है आज उका हरामखोर के बताइत है, दलिद्रिन का। हे, नहीं तो इनके भैया गाड़ी घोड़ा दिया है, दलिद्रवन के कुछ है नहीं वैसे, उका बेचारी का परेशान करे हैं। देखत है उकर का चेहरा उतरी गवा है। बताओ ले हाल, इनका सबका कुछ देखावे नहीं करत है। देखे अम्मा, बहिनी के अपने करतूत पता चली गवा, जानियो, देख लियो का करिन है। और देखो केस कही रही हमें कि गाड़ी कहन हम खरीद के दियाबे आई, हियाँ घर का स्थिति वे जानत है, तब्बो बताओ, हम पंचे कितना बड़ा गुनाह करेन है मोटका के साथे। बता दियो, तुम्हें सबके कहे में हम आए के मोटका के साथे कितना अत्याचार करेन है। हमका यह मेर नहीं करे रहा, बुका हमका सुधारे के है। पहले इनके बहिनी के बियाह हमका करवावे के है अब, ठीक है? और अपने बिटिया के लगे फोन करके समझाए दियो कि दोबारा हियाँ अपन शकल न देखइहैं, बताए दीत है। बहुत होई गए उनके, वहो सबका बेइज्जती करवावत है, हियाँ से सबका बेइज्जती करवावत है भाई, अपने शौक श्रृंगार खातिर, है नहीं तो।